एहमा का बोई कि एकदम बढ़िया अच्छे से होए, कुछ समझ में आवत नहीं। हर साल एहमा बोआ जाता, खेती होत है, लेकिन बियो बिसारे के पैसा निकरत नहीं। कुछ समझ में नहीं आवत बा, करी का एहमा। कस हो? हाँ। का हलिया है? ठीक है भैया, बैठा। हाँ, बैठ जात ही। ईंटा ऊंटा धरे है पहले से। हाँ, पहले हम कहे तई धरे। केहू आवत भाई बैठा है, अब रास्ता में बैठा है। नहीं, बहुत बढ़िया मिले जात है। और बतावा। इतनी बढ़िया तोहरे ई जमीन यहाँ है। हाँ। और एका कौनो कायदे के काम नहीं करते हैं कि जौने से एमा मरे के रुपया के, मरे रुपया के आवे घरे हो। लेकिन एहमा हम सोचत, एहमा हर साल तो बोआई होत है। हाँ। एका देखते हैं हर चीज। गोहूँ के समय में गोहूँ बोआ जाए, धाने के समय में लाउग लागे एहमा। और ये अबकी पानी इतना भराई गया है, ट्रैक्टर आवे के रास्ता नहीं बा एहमा। एक तो साँड़े इतना नरक कइ हैं कि घर घर देखत है, तार बांध उठा। तार बांध सब उठा, तारे में है। ना भाई, बुसट फाट जात है। बतावा। एक दिन हमहू जात रहे, हमार तो एक ठे चड्ढा फाट गया है। चड्ढा? लेकिन एक चीज ये है कि बच गया। हाँ, तनिके फाट रहा, ओका जौन है, हाँ। रफू करा दे है। हाँ, हाँ। तो ठीक बा, ओका अबे पहिरे लाए बा। हाँ। तो एहमा अबकी लउगो नहीं लगवाया? अरे, ट्रैक्टरवा अब जगहिए नहीं बा। हाँ चारों यार, बंद होइ गई बा। ई बात तो सही कहा। और एहमा ट्रैक्टरवा बहुत फंसबो करत है। भटान है ना पूरा। एहमा तू काज नहीं का करे, लउगवे लगवावत है, एहमा केतना पड़ते गिरत होई तोहार? कुछ नहीं गिरता, एकदम बियो बिसारे के पैसा नहीं निकरता है एहमा से। तोका हम एहमा, हम आए हो तो मरे रुपया कमवा दी। कैसे? तोका। हमार बात माना तो। बतावा। एका करा दे बराबर। बराबर तो होइसो है। बराबर होइ गया है। हाँ। नहीं, तई के और एकदम चिक्कन करा दे। चिक्कन करा दे। हाँ, चिक्कन। हाँ। जो एका जो चिक्कन करा दे, हाँ। और यही के करा दे प्लास्टर, हाँ। ईंटा बिछवा दे बढ़िया, हाँ, सीमेंटेड वाला, उहे ईंटवा जौन नहीं बचते न। इंटरलॉकिंग। हाँ, इंटरलॉकिंग वाला। इंटरलॉकिंग। हाँ, वही कहा थी, वह। हाँ। और इंटरलॉकिंग जो कराए दे ना भैया, हाँ। तो हियाँ मनवा दी हवाई अड्डा। हवाई अड्डा? हाँ। जौन में जहाजिया उड़ा था? उहे जहाजिया ही उड़े। जौन लखनऊ और इलाहाबाद में बा? हाँ। ए, देख, बन जाए हियाँ। आए न बन जाए। हाँ। इतनी मरे जगही के बाई। जगही तो ढेर बा। और इतनी रुपया आए हाँ। कि धरे की जगह ही न रहे तोरे हियाँ। कहाँ धरबे? हमरे हियाँ मनई चाहे अमाए चाहे ना अमाए, लेकिन रुपया अमाई जात है। तो एक ठे कमरा तोहका अलग बनवावे बरे रुपया बनवाए लेब, हम लॉकर बनवाए लेब। हाँ, ना। जैसे टीवी में दिखावत ही, बड़े बड़े मने के लॉकर रहा था। कमरा बनवावे के परे तोहका। अच्छा, इतना रुपया हुई जाए? हाँ। बनवाए लेब, हम कमरा बनवाए लेब। तो फिर अगर तू बनवावत हो तो फिर हम सरकार से अजुए बात करी। हाँ। हाँ। बात करा। और बढ़िया एकदम एका चिक्कन कराए के, ईंटा बढ़िया बिछवाए के, हाँ। और बढ़िया हवाई जहाज यहीं उतरे, हाँ। और यहीं से चढ़े। यहीं से चढ़े, दिल्ली जाए, हाँ। बम्बई जाए और इलाहाबाद जेका जहाँ जाए को जाते नहीं ससुर, का करे का है हमका तो हमका का। सही कहा, हाँ। सही एकदम। केहू दिल्ली जाए कि बम्बई जाए कि हाँ। पूरी दुनिया में कतौ चला जाए। चला जाए, हमसे अपने काम से हाँ। मतलब है। लेकिन नहीं कि जान ला फिर हमारे इतनी रुपया है कि फिर जान ला धरे के जगह ही ना रहे। हाँ, नहीं, हम कमरा बनवा और लेब। गोहूँ चौरे में जौन है, हमारे इतना पड़ता गिरत ना होए। कुछू नहीं गिरत पड़ता। और जौन रखाए रखाए बचत है, हाँ। ओमा ससुर कुछ ना कुछ कीड़े लाग जात ही। साँड़ चली डावत ही, और नहीं तो साँड़ के मारा कुछ बचबे न करे। हाँ, तो उहे। और तुहारी हो तो फिर बढ़िया है, फिर एक हम सरकार से बात करी। एकदम करा बात, जाना भैया। समझता है? हाँ। हाँ, बात हमहू करा, करब। हवाई अड्डा बने, अधारा के नाम होए अपने गाँव में। और बाकी बहुत ज्यादा दिक्कत नहीं है, जौन थोड़ थाड़ कम पड़े, ओका ले लेहा लोन 10-12 लाख। लोन? हाँ। अरे नाही, 12 लाख के तो हमार खसीवा बा। तो खसीवा बेच डाया। बेच डाउब। तो का दिक्कत बा? हाँ, खसिया बेच डाया, बोकरिया हवा, यहाँ दूसर खसी होइ जाए, हाँ, ससुर कौन फिर हुआ? बियाह दे 12 लाख रुपया। हाँ, कौनो दिक्कत नहीं ना। वो हर साल तो देते रहा था। नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत क्लीन जगह है। क्लीन जगह एकदम। एकदम क्रीम जगह। नाही, क्लीन। क्लीन जगह। हाँ। अच्छा, हमका लाग बहुत क्रीम जगह बा। नहीं, उज्जर ये है ना। हाँ, अच्छा, अच्छा। नहीं, नहीं, बढ़िया है। एका तू करवावा, फिर हम जौन है, हाँ। बात करत ही, बात बढ़ावत ही। सही, एकदम हाईवे बगल बा। और बढ़िया जौन है, हाँ। एकदम उ रहे हैं, बढ़िया कुर्सी डाल ले। हाँ, बैठा वही पर। वही बैठा। हाँ। अब हम काटब टिकट। हाँ। और जैठी हवाई जहाज आवे, जैठी जाए, हाँ, वही हम सबका देखत रहा। लिखत रहा सब। हाँ, आए, तोहरे जमीनी में है, जान ले मालिक तू बना रहबे। और का? लगाए कुर्सी अपन बैठा ना। हाँ, यही पे बैठा वैसे। हाँ, ऐसे मोछटे ऐसे। हाँ। के उतरत है, के चढ़त है, के उतरत है, अपन देखा है, हाँ। टाइम पास होए। एकदम सही। हाँ। जाना भैया। तो एका बिल्कुल हैरान जिन होया, अब हमहू चलब। हाँ, हमका तनिक जाए का है अठेहा। हमहू चलेंगे। हाँ, और फिर जैसे होए तो हमका बताया। ठीक है? ठीक है। फिर हम एक बात करत ही, हाँ? ठीक है भैया। हाँ, अब बिल्कुल हैरान जिन होया। नाही, अब हम आप कुछ